जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। अरे, आपके घरे गए रहे। केथा बदे? आपसे कुछ काम रहा। का काम? तो गए रहे, तो आप मिला ना, गाँव में हेरी है पूरा। हाँ। तो इन्हें से पूछे है। हाँ, का तो पूछे है? कहें कि मंदिरे पे होइहैं। हाँ। तो हम कहे, "चली भाई, मिल ले।" हाँ। वही प्रधान जी कहत रहे, आवासिया बिना। हाँ। आवास का मिल जात तो बढ़िया रहत। आवास चाहत बाटे। आवास तू नहीं पाए है? अरे का प्रधान जी, तीन दाईं आपके प्रधान बनाए दिए, एक्कौ आवास अबहीं नाहीं मिले। अरे यार, तू ओटिया मैं कहाँ दे रहे? तीन पंचवर्षीय प्रधान हम बनाए, अपने बल पे बनाए। हमें वोट तू देहे ना है। अब आवास दे बिना भागे जाके। नहीं, हमें वोट नहीं दे है तू। दूसरे दूसरे के दई देत है। यार काम न होए भाई। काहे के? ऐसे के। अरे हम वोट दिए हैं प्रधान जी आपके। आज हम वैसे फूटा जात रहा, हाँ, उनके संगे जात रहा के। नहीं, नहीं प्रधान जी, हम आपको वोट दिए हैं, आप हमारे खे आवास जुगाड़ करा, हमें आवास बहुत जरूरी बाटे। 10,000 रुपया लागे। अरे, 20,000 ले ली है। दे तब पहिले। पहिले? हाँ। अरे भाई। द पहिले, तब 10 तो आपसे मांगत है, 10 द। अरे, तो लिख आप ये बतावा, हाँ। प्रधान बनाए तो वोट दिए तो का पैसा लिए? अरे नहीं, तो प्रधान बनाए तो कुछ कमाब हमहूँ। अरे हम का, हम ही रह गए, हम ही से कमाई भी नहीं तो 10,000 मांगत है। ओहो। 10,000 दे दे ले। देब, लेकिन जब हमरे खाता में पहले पैसवा आवे तब न। न तोहरे खाता में चला जा, तू मिलबे नहीं करे, तू भाग जाबे। ले, का दिल्ली भाग गया? ना तो 10,000, कलकत्ता भाग गया? 10,000 रुपया पहले जमा कर दे, तो मिल जाए, गारंटी के साथ मिल जाए। अगर पैसा देई और अगर वो नहीं मिला तब? न मिले तो आप पैसा जमा हो जाए यार। अरे जमा हो जाए का, अपने खाता में जमा करबे? हाँ। तो भैया हमें पैसवा दिए के कौन फायदा यार, आवासो न मिले और यार तू अपने खाता में पैसा डलवाई लिए। तो हाँ मिले ना, आज मिले तो काल मिले ना। ओहो, कहत है कि तू हमार लिख ले छे। लिख लेत है, 10,000 दे। हाँ, हाँ, चला लिखा, लिखा, लिखा। हाँ, पहले दे। अरे राम। कहत है प्रभु, आप लिखा। पहले दे ना यार। प्रधान जी, आप लिखा, लिखा, 10,000 निकल ये केकर, केकर लिखे है, देखा थे, कई जने के हाँ, लिखे है। लेकिन एमन हमार नउआ ना देखात बा। तोहार देबा तब जे देब ओकर लिखान बा। का कहे? हाँ। अरे त ऐसे जिन करा। द। चला यार, त नाई लिया है। हाँ। चला भाई, हम आपको पैसवा दे देबे। हाँ, तो सब वहीं लिख देबे। हाँ, तो लिख ले, लिख ला, विश्वास करा। पैसवा दे। नहीं, ले अउबे तब लिखे। चलो ठीक बा प्रधान जी, हाँ। तब हम जाई। जा। तो हमें अवश्य देखा, सांत्वना धराए है, तब जरूर लिख लिए है ना? लिखे, का लिख ले? लिख लिए है ना? हाँ, लिखे है, जा। चला ठीक है। पैसा देबा तब भाई। चला ठीक बा, जाई, हाँ, जय राम जी की। जय राम, जा। बड़का प्रधान बना है। तीन पंचवर्षी हमें नहीं वोट दी, बतावा। अब आज एक आवास दे बिना भागत हैं, अब इन्हें 10,000 रुपये दे, हे भगवान, ऐसन प्रधान हम देखबे नहीं की। जा। का भैया? का हाल बा? ठीक बा। कहाँ जात है? वह प्रधान लगे आवास पास करावे। अरे प्रधान के लगे हम हो गए रहे भाई, आवास है भी ना। का भा? कहेन कि भाई चला तोहें देब, लेकिन 10,000 रुपया मांगत है। यार सही आदमी ना आए का? एक्को रुपया ना लगे। अब वह देखा जात है, बा कराई के आवत है तुरंत, देखा बा। का कहे? तुरंत देखा बा। देखा बा, तुरंत पास कराई के आवत है, देखा बा। जा भाई, जा, जा देख ले। जय श्री राम प्रधान जी। जय राम, जय राम, जय राम। औसिया पास वास करे है? अरे यार, जे पैसा देब ओकर लिखान बा। अच्छा। हाँ, देख ले यार, जे तो पैसा लिखे है ना? केकर? हमार। तोहार ना लिखे है यार। काहे ना लिखे भाई? पैसा देहे है? पैसा ना दे तो उसे का मतलब पैसा ना दिए अरे यार भाई, 10,000 रुपया लागत दे, पहले नमवा लिखा तब ना 10,000 देई। नहीं भाई, ऐसे ना लिखा, पहले पैसा देबा तब लिखा है। पहले लिखा बतावत। ना लिखा भाई, पहले पैसा दे। अब हम तुरंत पैसा लेके आवत है, लिखा, लिखा, हाँ? लिखा, लिखा। कैसे लिखी यार? लिखा जौन बतावत। ना लिखा यार, ऐसे पैसा दे तब लिखब ना। लिखा जल्दी यार, पैसा तुरंत, अब तुरंत फोन करते पैसा आवत, लिखा। हाँ? लिखा तुरंत। लिख दे, पैसा आई जाए। हाँ, तुरंत। ना लिखा है तब? लिखा, ना है तो बताया। हाँ? लिखा, लिखा, लिखा। सही? हाँ। सही बोलत है? हाँ। नहीं यार, लिखा तुरंत। विश्वास नहीं होता यार। रुका, तुरंत जी पे तुरंत आवत पैसा, लिखा। हाँ? लिखा तुरंत, फोन पे तोरे पैसा आई है। हाँ, मैसेज आवता? हाँ, बोल लिखा। दे फोन से हेल्प कानो के। लिखा, पहले बतावत है। लिख ले? हाँ। अरे यार, तो विश्वास हो। मोबाइल नंबर बता, तुरंत तोरे फोन पे मार दी पैसा। नंबर बा वही है, वही जौन रहा। देखा, पैसा होइए कि नहीं? हाँ, होइ गया बा। हाँ, लिख ले नाम। चल। लिख। तो लिखा ही जाता है। पैसा दे। हाँ, चल। लिख। लिख। हाँ, हाँ। चल। ओ, हमार तो होइ गया। का कहे? तुरंत, तुरंत होइ गया। पैसा वैसा दिए रहे? पैसा तुरंत जीपे मार दिया। ओ, तबे तोहार काम है भैया। उधारी काम न चलेगा? उधारी? हाँ। काहे ना चले? आओ तो तई हमरो चला, सेट करावा चला तो। देखी तोहरो का भवा बा। एक काम करते हैं, हमार अगर कमवा होइ जात प्रधनवा से, तो जौन 10,000 रुपया मांगत हैं, तो वह पैसवा जौन हम सोचत है कि खाली कही हाँ, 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 हाँ कही जाए, और तुहूँ विश्वास देवावा। जौन कि जब काम हो जाए, पैसा वैसा न देवे को रुपये। जाने? तुरंत। अरे हम सन पार्टी मनाई जाए। चला, का समझे? चला। हाँ। का प्रधान जी, इनका आवास तू नहीं पास करता सुनत है? नहीं ना पास होए यार। काहे ना पास होए? पैसा देता ही ना। लिखा, पैसा देवावत है तुरंत। कैसे देवउबा पैसा? अरे लिखा, जैसे हम आपन दिया अरे बेईमानी मनई है ना रो। अरे हम खड़ा ही अरे यार। तू खड़ा है तो तू भरबे? हाँ, भरब। ना भरबे। अरे लिखा, का प्रधान, ये हमें बेईमान बनाई दिया है। तोहरम से हम काट ले पैसा। हाँ, तुरंत काट तब तू चिल्लाबे। हाँ, हाँ। हाँ। काटा तू, कैसे कटवा, काटा। लेकिन हमसे कहा तरह हम तोहार लिखे है। हाँ। कहाँ बा? पैसवा तू देते नहीं है यार, वो तो देहे ना पैसा। ये पैसा देहे ना? हाँ। अच्छा। हाँ, तब? लिख ले ओनाहू दे देब हम पैसा, लिख ले। हाँ? लिख ले। देबा यार? हाँ, लिखा तू। तोरे ऊपर बा। अरे, जब उनकर विश्वास नाहीं नहीं यार। एकदम यार, तू लिखा यार। चला, लिख लेता, लिखियो। लिखा, लिखा। देबा ना? हाँ, हाँ। और ना देबा तो तोसे ले लेबा। अरे, कौनो बात नहीं, कौनो बात। चला, चला, हो गया। चला प्रधान जी, अच्छा होई, जब चली तब। अब जा, जा। चला, चला, जय श्री राम। जय राम, जय राम प्रधान जी। वोट ले लेंगे। हाँ, 10,000 रुपया दा, तब आवास पास करी। अब ना जूता के भाव मारा। वोट देबे न करब, अब वोट उनकर कुल बिगाड़ब। बिगाड़ब कुल, हाँ। और